सवेरे? कुछ नहीं मंझिला, का करित है, सब्जी आय काटित है। ऐसे ही धूप सुबेरे सुबेरे निकरि आवत है, तो मारे घाम लागे लागत है, तो बड़ी गर्मी लागत है। वहै सोचेन कि ला सुबेरे सुबेरे सब्जी साग काट के धर देई, तनिक घाम हो जात है, तो मारे गर्मी लागे लागत है, तो कुछ काम करे के मन नहीं करत है। हाँ जिज्जी, यह बात तो सही आही। ऐसे तो घाम तो खूब सुबेरे सुबेरे निकरि आवत है, गर्मी तो ऐसे तो खूब पड़े लागत है सुबेरे। अरे जिज्जी, एक बात बताई, तुम कुछ सुने हो कि नहीं सुने हो? अरे कौन बात है मंझिला, कौन बात? हमहू बताओ, हम कुछ सुनबे नहीं किहन, हम नहीं जानी तो कुछ, हम सुबेरे सुबेरे निकर के कहूँ गईबे नहीं किहन तो का जानी। अरे मंझिला, बैठ जाओ, बैठ के यहाँ बताओ तो ज्यादा सही रही तनुक, कि कोई आवे न पावे न देख ले। अरे हाँ जिज्जी, बैठब तो है न, अब का खड़े न खड़े बता देबे। अरे का बताई तुमसे, आज इतनी लड़ाई भई है, इतनी लड़ाई भई है, जिका जवाब नहीं। अरे का बताई बड़की जिज्जी तुमसे, ए जौन परमीला है अपने गाँव वाली, उससे उकी नंद से इतनी लड़ाई भई, इतनी लड़ाई भई कि कुछ कहा के नहीं, पूरा गाँव सब मिलकर पूरा तमाशा देखे सब। वाह बड़की जिज्जी, तुम पता नहीं कहाँ बैठी रहो जो तुम सुनबे नहीं किहो, आधा गाँव बरिगा उल्लू वही पीछे हन देखत है। हाँ? तो यू बताओ मंझिला, काहे खातिर करिन है लड़ाई? कोनो बात होई रहे का? काहे खातिर लड़ाई कइली है? अब का बताई बड़की जिज्जी, अब उनकी नंद है, जैसे मान लो अब 4-6 साल आठ बियाह होई गई हैं, तो कम से कम अपने घर मा रहे, अपन घर संभारे, हैं? तो बताओ, वे जब हो तो हियाँ मइके में ठाढ़ी, जब देखो तो मइके में ठाढ़ी, आ गई है 2-4, 6, 8 महीना जाबे न करी है, हैं? तो जब ज्यादा दिन रही है तो भैया भौजाइन का कर्रा तो परबे करी, और वहाँ जब एको काम धाम न डोली है तो कर्रा तो परबे करी, एक दो दिन का हो तो न कोई करुआवे। तो का बताई बड़की जिज्जी, वो जब बोली ताना सुनावे लागी उका, तो वो जब सुनत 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 जब पाक गए, तो फिर उठाइस डंडा, शुरू होई गए, इतना मारिस, इतना मारिस कि कुछ कहे का नहीं। तो परमीला के नंदिया कहा, चिल्ला चिल्ला कहा, पूरा गाँव सुने कि हमरो घर पर हक है, यू हमरो बाप महतारी घर हुआ है, का तुम्हार ना आही, तो का हम अपने बाप महतारी घर पर रहियो नहीं सकती है? तुम कौन होती हो ताना बोली सुनावे वाली हमका? हमार बाप महतारी कुछ नहीं कहती, तुम हमका ताना बोली सुनौती हो। अब का बताई बड़की जिज्जी, जब परमिलिया के अदमी आवा तो वह वहे का मारिस। बताओ, अपनी बहिन का नहीं डांटी बोली पाइस और दुल्हनिन का वह मारे लाग। अब का बताई बड़की जिज्जी, अब्बे जैसे हमरिन सबकी नंद है, अब्बे आई वो और करी न, हियाँ बैठ रही, महीना 2 महीना रही और काम न करी, एको सिक्का चलाई अपन, तो हम तुम गरियावा न जाई, कुछ कहा न जाई का है? वैसे वह रहे, जब वह तना करती रहे तो वह कहती रहे, का करे न कहे। हाँ, और का मंझिला, बात तो सही नहीं आही। अब कोई केरी हुए ननदी घर का आई है, वो काम धाम न करी है, बैठी रही है, महतारी लड़ाई लगावा करी है, इधर उधर परपंच कीन करी है, और तो कोई केरी भौजाई हुई है तो सभे गरियई है, सभे बरबरई है कही है। लेकिन अब का बताई मंझिला, हमका पछतावा बड़ा होइगा कि हम कैसे जान नहीं पाएन, सब कोई जान गए, हम जाने नहीं पाएन। अगर हम जाने होते तो हम जाइत जरूर। अब का बताई, बहुत बड़ी गलती हमसे हुई गए। का बताई बड़की जिज्जी, तुमहू हो वैसे कि तुम जाने नहीं पौती हो। हाँ, आधा गाँव बरी जाते हैं, उल्लू चुतरे से का करते हैं, तुमका कुछ पता ही नहीं चलते। अरे का बताई मंझिला, घरहू में इतना काम रहते है कि का करी हम, ये घरहन में यहाँ घुसुर घुसुर सब काम कीन के है, तो इतनी गर्मी होती है तो मन नहीं करिस कैसे निकरे के हैं। हम सोचन ला सुबेरे सुबेरे घर का काम कर ले और यह चक्कर में पड़ गए तो हम जाने नहीं पाए। अच्छा, यू बताओ बड़की जिज्जी कि अत्ता घाम खुली आवा है चटक चटक आए, अबही तक के तुम्हारे घर का कामो नहीं खत्म भवा है और तुम खानो नहीं बनाए हो, फिर तो का करती आए हो तुम अत्ती देर से? अब देख लियो, अब इनका बुआ के यहाँ बताई कि घर में हम का करित रहे घुसे। बताओ, अत्ती देर से नहीं हम का करित रहे, बताई तुमका? हम घर में करित रहे, पहुड़े रहन, चाय नाश्ता केहेन, तकर बाद में पहुड़े रहन बिस्तर में बढ़िया। सोचन लाओ थोड़ी देर तनी मोबाइल चला ले, फिर काम करे शुरू करी। वह रील ऊल औती रहा या कभी उनका चला देख लेहन, थोड़ा बहुत फेसबुक चलाएन और बस वह हम पड़े रहन बिछौने में, और का करी? तकर फिर हम सोचेन कि लाओ अब चली सब्जी उब्जी काट के यहाँ खाना वाना बनाई लेई और बाहर निकल के देखेन बड़ा घाम चटक होइगा, तो वहाँ लेके अब सब्जी बैठे हैं, तब तक तुम आए गयो। अरे अब का बताई, पहली बात तो हमरे खिया कोई जल्दी खात नहीं है खाना, सब वहाँ 10-11 बजे खाई है खाना, इससे पहले कोई खाई ना। तो का करी, यह सनी देर में बनाई है, जैसे बनाई है गरमे गरम रोटी सेकी है, बस सब कोई खा लागत है, बस साथ हमहू खा लेती है, यह मारे ज्यादा सवेरे सवेरे बनाई नहीं है। अच्छा बड़की जिज्जी, कहा यह बात रहे, वह तो तुम जान नहीं पायो। जानत हो बहिनी, अबही तुम बड़की जिज्जी के यहाँ जानत नहीं हो कि ई कितन की हैं। अरे ये जौन आग लगावे में एक्सपर्ट हैं कि कुछ पूछो ना, जहाँ आग लाग हो इनसे बता दियो तो कहा मट्टी तेल ले जा छिड़क दिए ऊपर कि और बरी जाए। अत्ती तेज है आग लगावे में है। वह हम सोचन देखी जाए भलाई कहाँ रह गई, नहीं आई है, का देखा तो इनका पता ही नहीं है कुछ। ई होती तो और नमक मिर्चा छिड़क देती तनुक। और कहूँ अगर गलती से बड़की जिज्जी जान गई होती तो देखती एको घर बाकी न रहती, जौने घर मा जा जाई बवाल परपंच ना करी अउती। यही से तो हम आएन बतावे इनसे। अच्छा मंझिला, यू बताओ, अबही तक के तुम्हरे खाना पानी बना कि लड़ाई देखती आही ओतनी देर से नी? अरे बड़की जिज्जी, तुम्हार हमार लौनिया ना लागी, काहे से नी कि हमरे घर मा है लड़का बच्चा है, चिंकी के पापा है, गुस्सा लागत हैं, खाना ना बनाओ तो सुबेरे सुबेरे बनाई थे तो सब कोई चाय पानी पियत है, वह खाना बना लेती है। 8 बजे तक के, 9 बजे तक सब कोई खा पी के फिट होइ जाते हैं, बढ़िया माँज धो धर देते हैं, आराम से बढ़िया तैयारी कर लेते हैं, अपन रेडी होइ जाए सब टिप टाप करिके, और फिर उके बाद में यहाँ आराम से नी बैठे थे, फिर कोई टेंशन नहीं रहते है। और तुम्हरी इतना थोड़ा है कि तुम्हरे घर मा बताओ 12-1 बजे खाना बनत है तो 2 बजे खावा जाए, तो कत्ती माँजा धोवा जाए, कत्ती बढ़िया आराम करियो, कत्ती तैयारी करियो, कत्ती कोई घरे दुआरे जाइयो। इतना हम थोड़े करी थे, हमरे सब कोई सब कामे धंधा जाए वाले हैं, सब सुबेरन बनाए थे, सब खाए पी के चले जा छुट्टी। रही बात खाए पिए के, तो तुम्हरे घर मा जिज्जी है, सब कोई देर में खाते हैं, कहूँ जाते आवत तो है ही नहीं, कहूँ हाट बाजार चले गए तो चले गए, नहीं सब कोई घर मा रहते हैं, तो चाहे जै बजे बनाओ, चाहे जै बजे जो कोई खाए। हमरे हैं तो सब कामे धंधा वाले आदमी हैं, सुबेरहन बनावे परते हैं, खा पी के तो जाते हैं, लौट के संझा का आवते हैं, फिर काम करी के तो फिर संझा जल्दी बनते हैं। हाँ? वह साँझ हम सोची कि आज मंझिला अत्ता काहे चिक्कन बुक्कन है, बढ़िया मार पाउडर वाउडर लगाए, काजर वाजर लगाए हैं, सब लिपस्टिक विपस्टिक बढ़िया सब लगाए, टेंट पेंट एकदम रेडी है। वहाँ हम सोची काहे अत्ता तैयार हुई गई सुबेरे सुबेरे। और तो का बड़की जिज्जी, तुम्हरी तेना थोड़े हन कि हम 12-1 बजे खाना बनाई तो का सिंगारो ना कई पाई। सुबेरे जल्दी बना ले, नहा खोर बढ़िया सिंगार करके बैठ जाई काम धंधा कई के सब। अरे बड़की जिज्जी, यू बताओ, तुम्हारी नंद नहीं आई है बहुत दिन से, का बात है? कहूँ ऐसा तो नहीं है तुम सनी लड़ाई खाई हुई गए हो तो नहीं बहुत दिन से आई है? अरे नाही मंझिला, ऐसी कोई बात नहीं है। अब उनका टाइम न मिली होई, यही खातिर नहीं आ पाई हैं। कहती तो रहा एक दिन फोन पे, यहाँ बूढ़ा से बात करीन ना है तो कहती रहा अब कि अम्मा अब अवैये हन, तो देखो कहो आज काल में आ जाए, कहो 2-4 दिन में आवे, अवैया तो रहबे करें। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, सुनती हो? तनी रत्ती भर हमका तेल दे देउ करो, हमरे खतम होइ गवा है सब्जी छौंके खातिर। हाँ? अच्छा, यू बताओ छोटका, कबहू तुम बिना मांगे हमरे घर का अउती हो? यू बताओ, जब अउती हो तब मांगे है, ना अउती हो तब अउती हो। कहियो यू दे दियो, वो दे दियो, तुमरे रोज सब कुछ को चुकाए रहत है, हैं? जब तुमका तेल नहीं रहत है तुमरे तो पहले नहीं पेराय धर सकती हो कि सरसों धो बढ़िया पेराय धर ले? जब बनावे चली हो तब कही हो हमका ला बड़की जिज्जी तेल दे दियो, हमरे चुकी गा है, फलाना दे दियो चुकी गा है, ऐसे न दिखाई परी हो घर मा। का दे दे तुमका? अबही हम कुछ बनाए हैं ना, कुछ नहीं बनाए हैं, तो कितना तुमका दे दे? पता लगा कि हमरे कम पड़ जाए तो हम का करबे? तुमरे यहाँ मांगे जेबे का? काहे बड़की जिज्जी गुस्साती हो ताए? काहे गुस्साती हो? याका दाएं आए हैं मांगे, दोबारा नहीं आए हैं मांगे। अब का करी, बना धरी ते है, खवाई ते, पियाई ते है, सबका सब कुछ कर देते हैं। जब हम खाए बैठी ते है तो हमारा रहन नहीं जाती है, बूढ़ा तेल छुपा के धर देती हैं। हाँ, अब जब बनावे के हो तो पता लाग हुआँ तेल ढूंढो, हम सोचन ला तनी बड़की जिज्जी खियाँ से मांग ले जाए, को मांगे बूढ़ा से नी लड़ाई हुई जाए बिना मतलब। अरे तो तुमहू हमरन पीछे पड़ी हो, इधर मांग लियो मंझिला से नी, इधर दिया है तुमका, इनके तो होबे करी, का इनके ना होई? अरे तुमहू बड़की जिज्जी कहाँ बता देती हो, बताओ इनके घर से हमरे घर मा कम है का? हाँ, जैसे इनके घर मा है तना हमरे घर मा है, अब हमरे घर मा सब कोई खा पी चुका है, मांज धो सब धर देहन, छुट्टी कर देहन, अब थोड़े ना कुछ है तो इनका हम दे दे, हम इनका कहाँ से दे दे? चलो बहिनी भागी तेरे से नी, बताओ हम तनुक अपनी खातिन राखे हन कि मन करत है कोई से तो बनाए खाए लियो, तो चली इनका दे दे आई है मांगा, इनका दे दे हम। एह मारे बहिनी का करी, हम तो झूठे बोल रहे हैं, ना झूठ बोली तो का करी, झूठ बोल दे सबसे बढ़िया है। दियो तो कर मांगे जाओ तो लौट कर मिलन नहीं है जल्दी, तो सबसे गुस्सा लागत है। हाँ। देखे भैया बहिनी, बताओ घरन घरन मांगे जाती हैं और यूं नहीं अपने घर मा नमक पीस ले, बढ़िया नमक चटनी साथे खाए ले, वहाँ घरन घरन मांगे जाती हैं। हाँ? चलो जिज्जी, का करे, तुमसे मांगे आए, तुमहू मना कर दे हो, कहते हमरे बना नहीं है, उनसे कहन तो कहते हमरे खतम होइ गा है, बनी के सब खाए गवा है। तो हमका तो लागत है जौन कहा तो सही बात है, आज हमका नमक चटनी साथे कुछ खाए परी, अब कोई देई ना तो का करब। देखे बहिनी, एक दिन मांगे आए गए हैं तो मांगे नहीं देहिन है, हैं? इससे अच्छा अपने घर मा चुप्पे चटनी पीस खा लेतन तो ठीक रहे, कम से कम बेइज्जती से बची जाते ना, कोई कहो वाला नहीं रहे कि हमरे घर का मांगे आई रहे। हाँ, हम मांगे आए हैं तो नहीं देहिन है, और हमरे घर मा जब हो तो मुँह उठा खड़ी हो जाती है मांगे, तो नहीं जानती है कि जाबे ना तो इनके घर का कितना मांगे जाबे। अब सिलाई है मांगे तो बताइबे इनका, खड़े जवाब दे दुआरन से। अब का बताई भैया बहिनी, या हमार बुढ़ंचा जौन है, या बहुत काठी केरी है। यह डराई था कि जो अब्बे बनइबे तो लड़ाई करे लागी, और नहीं तो का कहूँ बनाए खाए ना पाई, दोबारा बनाए खाए ले। लेकिन ये भतार काटी केरे वजह से नहीं, बुढ़िया भतार काटी हमार बहुत काठी केरी है, न हमका कोई दुआरे मांगे जाहे न परे, अपने हाथे दोबारा बना खाए ले। लेकिन एकी आदत तनी खराब है कि चाहे भूखे रही, सुखाए जाई, लेकिन दोबारा बनावे न देई। कमरा में यहाँ ताला बंद कइ देई, सोचे कि तेमा कोई जाए न पावे, कुछ बनावे न पावे, खाओ चाहे दे के रह जाओ। तनु मांगे का आए गए इनके घर का, तनु गाल देखो कितने बड़े बड़े फुलाए हैं। हम जैसे देख रहन तैसे जान गए रहन, लेकिन सोचन कि मांगित है शायद मिलिन जाए, लेकिन ना दिहिन तो ना दिहिन, गाल ऊपर से फुलाए लिहिन। अब का बताई मझिला, इनके जब देखो तो जौन चीज हो तौन इनके चुकाए रहा, जत्ती देखो ती मुँह उठा के मांगे आ जाती हैं। हमरे गुस्सा लाग जात है, देखि जाई थे तो इनका। हाँ जिज्जी, सही बात आहे, आपन बचौती है अपने घर का, तनुक बनइहैं, कोई कटी कोई कटबो न करी, खा लिहैं छुट्टी पइहैं, तकै दूसरे घर का मुँह उठा के मांगे चल दिया है। पता नहीं कौन आदत है, हमका तो भैया ऐसे आदमी के ऊपर हमरे गुस्सा लागा करत है। वैसे नहीं जो कोई मांगे आवत है हमरे घर का तो हम देत नहीं है जल्दी, खड़ा जवाब दे देते हैं, कोई का अच्छा लागे चाहे बुरा लागे। चलो बहिनी, खैर पहुँच गए हैं अपनी अम्मा खिया, बड़ी गर्मी होत है। नमस्ते भौजी, नमस्ते। नमस्ते ललका भौजी। नमस्ते बिटिया, नमस्ते। और सब बढ़िया है? नमस्ते बिटिया, नमस्ते। और सब बढ़िया है? खूब फरो फूलो। अरे चमेली बिटिया, तुम्हरे नाम लीन जात रहा है, वही तुम्हरे ही बातें कीनी जाती रहे। बड़की जिज्जी से कहित रहा, बहुत दिन होइ गई है, चमेली बिटिया आई नहीं है। तो बड़की जिज्जी कहती रहे कि नहीं, बस कोई बात नहीं है, अब अवइये हैं, फोन पर बात भय रहे, तो अब अवइये हैं, चाहे आज काल ही आ जाए। आओ, आओ चमेली बिटिया, बैठो, आओ, आओ। और बिटिया चमेली, हाल चाल सब बढ़िया है? और हाल चाल भौजी सब बढ़िया है। अम्मा नहीं दिखाई पड़ती हैं, कहाँ गई हैं? अरे बिटिया, अम्मा तुम्हरी गई हुई है, कहूँ गाँव लंग घूमे में गई हुई है, गोबर ओबर पाथे गई हुई है, कोई मिल गा होई बतलाती हुई है, कहूँ मनाए गा हो खेतवा ही चली गई हुई, और हम जाइत रहे सब्जी काटित रहे, खाना वाना बनावे। चलो ठीक है भौजी, अब खाना बनाओ, अब तो रोज बनइबे करी, हमरे खातिर बनई हो रोज। काहे यू का है बिटिया, का कोई दिन नहीं बनाई थे? खाना तो रोज बनाई थे, आजो बनइबे। तुम कहते हो हमरे खातिर बनायो, अब रोज बनाई हो, तो का बात है? महीना दो महीना रहा के इरादा से नहीं आए हो का? अरे भौजी, का बताई तुमसे, जब से बियाह करके गए हैं तब से हुएँ रहा रहा तुम्हारे वो भी गए, तो वो पठवत नहीं रहे, लेकिन बहुत कही सुनी के समझो लड़ाई झगड़ा कोनो तना करी के कही के तब आए हैं कि अब हम 6 महीना हो जी हैं, जब तब यही विषय पहले ना आइब, तो बड़ी मुश्किल से जाके आवे पाए हैं, अब रही पहले 6 महीना तब जाइब। हाँ? अरे तो यू बताओ बहिनी कि तुम चली आई हो 6 महीना खातिर, तो हुआँ भला खाना पानी को बनाई खवाई सबका, हैं? को सास ससुर तुम्हरे खाना बनाई खवाई, को तुम्हरे आदमी बनाई खवाई, हैं? बताओ तुम 6-6 महीना हियाँ रही हो। अरे तुमहू भौजी खाना के टेंशन न लियो, आज हम अइबे के हन, वो कहत रहा जो तुम ना आई हो तो हमहू चले अइबे हुआँ रही बा, तो हम कह रहन चले आयो, जहले हम ना आई तहले तुमहू रहो चले हुआँ और का, तो कालू नहू आ जइहैं, नहू मेरे साथे रहिहैं 6 महीना, जब जइबे तब जइहैं साथे। देख ले बहिनी, अभी देखो नहू आए के यहाँ खोपड़ी कंटक होइ गई हैं। बताओ, हम अपनी खातिर तो जल्दी बनाए खाए नहीं पाती है, धीरे धीरे करत करत मोबाइल देखत देखत बनात बनात 12, 1, 2 बज जाती हैं। अब बताओ, अपना तो वही कीनी है टिके और चार हाथ पगहौ लाद लेके आई हैं साथे। बताओ, इनका को बनाई खवाई आए? ओके लड़ाई होइ गया रहा तो ठीक है भवा है, काहे से काम इनहू बहुत करती हैं, काम नहीं करती हैं, ये तना करी हैं तो का हम पंजे छोड़बे, हमहू पंजन से यहाँ हुई ठा ठा रोज। अब बहिनी का बताई तुमसे सबसे, ब्याह के बाद आई रहे, हफ्ते भर रुकी रहे, जौन आर्डर पार्डर देती रहे, जौन बनवती खाती रहे, आज पराठा बनाओ तो आज पूड़ी बनाओ तो कल कचौड़ी बनाओ तो आज सेवई बनाओ तो गुझिया बनाओ, रोज डिश पर डिश बतौती रहे। अब आज वही है तो अब सिला तो 6 महीना रही है तो कतने डिश बनवाई है बताओ, हम पंजे तबाह ना हो जीवे। एक तो इतनी गर्मी होत है कि चूल्हे के लगे जाग मन नहीं करत है, और वो बताओ इनकी हम मांगे पूरी करबे, ये डिश पर डिश बनवाई है, हम बनाए बनाए दिया अब इनका। तो बताओ बहिनी, इतनी गर्मी होत है कि खाना बनावे मन नहीं करत है, चाहे जौन खाए होत है तो मन नहीं करत है कि बनाई। कौनो तना पेट धांधे बरे दोपहर तिजारे खाना बनाई दे है। हाँ, और अभी आई है तो ये जौन कही है तो बनावे परी, जौन कही है तो बनावे परी। तो हम पंजे चूतिया ही, हमरे सबके तो गर्मी लागत ही नहीं है। ये बैठे बैठे आर्डर दे हैं खाली, माई बिटिया बतलाई है बैठ के। हाँ? अरे भौजी, का होइगा? काहे चौंक गए तुम? तो उधर देखे लगी हो, का होइगा? अरे नहीं नहीं, कुछ नहीं सोचित रहे, तुम बैठो, हम जाइत है तुम्हरी खातिर कुछ चाय नाश्ता लेके आई जाए। अरे बड़की जिज्जी, अब तुम आपस में यहाँ ननद भौजाई अपन बातें करो, चली हमहू अपन काम देखी चले कुछ, तनी आराम करी रत्ती भर। आइ गई इनहू हमार जान खाए खातिर। अबही उकी नंद आई है तो कतना लड़ाई उड़ाई भई है, अत्ते दिन से टिकी आई तो लड़ाई करी से, अब इनहू आइ गई जान खाए हमार। भला एक आध दिन के खातिर नहीं होते तो तुमका चाय नाश्ता सब कुछ देते नब्बे। हाँ, हफ्ता भरे खातिर नहीं होते तो वहू चलते। आई हो 6 महीना खातिर तो बैठो, न चाय देब, न नाश्ता देब, न खाना देब, कुछ न देब। जब तुम्हरी बूढ़ा अब्बे माता आई है घूमी कहीं कहूँ कहूँ हार, तो तुम्हरी महतारी बनई है खवई, हम कुछ न देब। राह देखो बैठी कहीं अपनी महतारी के, जब आई है तब आप ही बनवई है खवई है, तब खायो पियो, कुछ न देब, जई थे ते से डोल जाब। देख ले बहिनी, इतनी देर आए होइ गई है, बतावा, अम्मा हमार नहीं पता कहाँ गई है, नहीं आई है अबहीं। और भौजी गई रहा चाय नाश्ता बनावे, तो वही चाय लइके नहीं आई है, ना कुछ बिछावहन का दिहिन है, बैठी हन बढ़िया आराम से। ऐसा तो नहीं बोल देहन कि 6 महीना रुकबे तो मार गुस्साइ गई होई। हाँ, यह बात है, हमका लागत है, यह कहि देहे हन कि 6 महीना रुकबे, तबे भौजी गुस्साइ गई हैं हमसे। अब का बताई बहिनी, घर मा तमाम लड़ाई झगड़ा होइ गवा है, तो सासू अलग कइ के दइ दिहिस हमका। अब बताओ, बर्तनो हमरे पास नहीं रहा है, पैसो नहीं रहा है, तो कितना बनाई खाई? हैं, तो वह हम सोचेन कि जइबे 2-4-6 महीना रहि लेबे हियाँ, और अम्मा से कहि के थोड़े बहुत बर्तन खरीदवा लेबे, सामान वामान, तब लइके जइबे तो अपन रहिबे हुआँ, और पैसो नहीं है तो कितना रही हुआँ। चलो कोई बात नहीं है, अब्बा अम्मा कहूँ गई हुई हैं, अइबे करिहैं, तो अम्मा से कहिबे, अम्मा तो समझबे करिहैं। अरे बिटिया, तुम कब आए गई हो, कीके साथे आए हो? अरे अम्मा, हमका आए होइ गए हैं घंटा 2 घंटा। भौजी कहे ना बैठो है जगह, जैसे हम चाय नाश्ता ले आई जाए कुछ तो आई, तो बैठारी गई रहा तो हम बैठे हैं, यहाँ होइ गए हैं 1-1.5 घंटा, तब से अबहीं अइबे नहीं कीनी, लौट गई हैं। तो बिटिया भौजी तुम्हें खटियो पर का नहीं डारिस कि लाओ खटिया पर का डारी के यहाँ बिछा दे तो बैठो है पहिया। अरे का करी अम्मा, भौजी कुछ नहीं खटिया उटिया बिछाइन, हमसे यहाँ कहिन बैठो हम आइत है पे, तो तब से लौट के यहाँ अइबे नहीं कीनी है। जब आए रहा तो बैठी है सब्जी उब्जी कटती रहे, ओके बाद चली गई, लौट के अबहीं तक नहीं आई। अरे तो बिटिया कुछ पतोहिया से नहीं कही बताए तो नहीं देहे रहो, कुछ बताए तो नहीं है? अरे नहीं अम्मा, कुछ नहीं बताए हैं। अरे अम्मा, खाली अत्ता हम कहि देन भौजी से नहीं कि अब सिला 6 महीना रहि के तो जाबे भौजी, अब सिला जल्दी ना जइबे। बस बस बिटिया, यही से तो और खड़बड़ाए गए है। खाना पानी बनावत में तनकी गर्मी में है, ओका ऐसे पहाड़ रहते हैं, ऊपर से तुम कहि देहो 6 महीना रुकबे, तो वह गुस्साए न जाए, एक मारे और गुस्साए गए हुई। हाँ, यह बात अम्मा तुम सही कहो, बिल्कुल हमहू को लागत है कि यह मारे आए भौजी गुस्साए गई है, चली गई, तब से लौट कर नहीं आई है। अच्छा ये बताओ बिटिया, वैसे हर बार तो होती रहो तो हफ्ते खान रुक के चली जाती रहो, अब सिला इस कौन बात है जो तुम 6 महीना रुकी हो हुआँ, का होइगा है? अरे अम्मा का बताई तुमका, बहुत बड़ा लफड़ा होइगा है, बहुत लड़ाई खाई होइ गए है, बुढ़ेवा हमार अलग कर देहिस है, कहत है अलग बनाओ खाओ। तो तुम तो जानती हो अम्मा, पैसो नहीं हमरे पास है, बर्तनो भड़वा हमका नहीं दिहिस, बाँट चूट कर कुछ दिहिस नहीं है, तो काहे हम बनाए खाए लेते? भाई हम सोचन कि चली अम्मा खिया तो 2-4-6 महीना रहिबे, और ओके बाद में हम मस कह देबे बर्तन भड़वा लाई दे, तो अपन लदाग लेके चले अइबे, तो हियाँ अपन करब खाबे। यही से नहीं आए हैं अम्मा, नहीं तो काहे अइतन। अरे बिटिया का बताई, तुमहू हियाँ झूठ मूठ का चली आयु। अब बताओ हम का तुमका दे देबे, का लदा देबे हियाँ? हमरे हाथ में कुछ है वो, जो कहूँ बड़की देख गवे, जानी गवे तो हमको एक गिलास पानी न दे, और तुमका तो गरिएबे करी, हमहू भगा दे घर से तो का करबे? अब बिटिया ये घर में हमार राज नहीं चलत है, अब वही राज चलत है। हम बताओ कितना तुमका देबे बर्तन भड़वा, कितना लदा के यहाँ पठइबे तुमका, ये बताओ पहले। अरे अम्मा, हम तुमका बताई एक बात, जब कहूँ भौजी चली जइहैं, उनका पठाई दियो कहूँ, या तो उनका थोड़े दिन के लिए उनके मइके पठाई दियो, या तो हाट बाजार पठाई दियो। और जब कहूँ वो चली जइहैं, या तो गाँव राम कोई के रहिया बैठे चली जइहैं, घंटा 2 घंटा बैठी हैं, और बस वत्तिन देर में ही तुम हमका लदा देहो सामान, और बस हम चली जाइब लइके। और जब अइहैं, जब चली जाइब लइके, जब अइहैं तो हमार का कइ लिया है, कुछ ना लाए पइहैं, ना हमरे घर से कुछ उठा के लाए पइहैं, ना कुछ हमार कइ पइहैं, तो का करिहैं बाद का? जाने अम्मा हमार प्लान, हम यही तुमसे बताइत रहा, तुमरे कुछ समझ में नहीं आवत रहे। हाँ, यह बात बिटिया तुम सही कहो, सही कहो। अब वो जब बाजार उजार कहूँ चली जाई और तब बाद में हम तुमका लदा देबे, बस लइके तुम चली जाओ, वो जाने न पाई। अरे बिटिया का कहित रहा, जल्दी जल्दी दामाद बाबू के लगे फोन लगाओ कि कब लइके जल्दी से आ जाए। अबहीं मोटकी गई है बाजार, और कहूँ आ गए, अगर देख लिहिस तो एको सामान न जाए पाई और फिर बैठी हो, वैसे हम नहीं जाने थे। काहे से नहीं कि जत्ते देर होत है, वत्ते जो हमार धकर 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 होत है कि कहूँ आए न पड़े कैसे से। ठीक है अम्मा, अब फोन लगाई थे, तुरंते बोलवाई थे। Hello, hello. हाँ मलकिन, का बात, का होइगा है, बताओ जल्दी से। अरे का कहते रहा कि जल्दी पिकअप लेके आ जाओ, भौजी गई हैं बाजार, अम्मा सब सामान में धरी से निकाल के बाहर, और नहीं आ जाए भौजी तो एको सामान ना जाए पाई, जल्दी आओ। बस हाँ हाँ, उतरे हन, पिकअप वाले से नहीं पैसा कौड़ी लेकर थोड़ा बातचीत करी थे, बस अबे तुरंत आ रहन ले। अरे बिटिया जल्दी करो, नहीं हमार जो बहुत धक धक हो रहा है, जो कहूँ आइ गए बड़की तो समझ लियो फिर जाए न दे सामान कोनो। हाँ अम्मा बता दे हैं, बस उतरे हैं, गाँव बहिरे हुई हैं। अरे दामाद बाबू, अब सामान लद गवा है, अब जल्दी जल्दी लेकर जाओ पिकअप आपन। उन्हें कहूँ आए गए बड़की तो हमरे जान की आफत होई जाए, जो उन्हें रोटी मिले हमका वहू न मिली, जल्दी जाओ लेके। बताओ, इतनी दिक्कत रहा हमरे बिटिया के यहाँ, सब कुछ बताई से है तो का करी, बड़ी मुश्किल से जा करते सामान जुटा के दे पाए हैं, जल्दी जाओ लेके। देखे जिज्जी, का होत है इनके सबके। बताओ, बड़की जिज्जी नहीं है तो उके ना रहे, देखो का का बिटिया के सामान लदाए देती हैं, ये जनती हैं बड़की जिज्जी जान न पाई। देखे छोटका, देखे इनका, डैनिन के यहाँ का करती हैं। बताओ, बड़की जिज्जी नहीं है, बड़की जिज्जी के ना रहे सामान देखो कितना लदवा देती हैं। हमका तो लागत है कि बतावे के परी, अगर बतावा ना जाए तो बड़की जिज्जी बड़ा नुकसान हो जाए फिर। इतना बूढ़ा सब चुप्पे चुप्पे बिटिया के लदा दे हैं तो बड़की जिज्जी तो कहूँ न रह जाए, ना घर की रह जाए, ना घाट की रह जाए, का करी खाएगा। सही बात आही, देखो कितना सब सामान लदा देती हैं। आ जाए बड़की जिज्जी तो इनकी हजामत बनावे। बताओ, देख ले बहिनी, यह तनकी नंदे होती हैं कि बताओ, महतारी पठाई दिहिस है पतोहिया के यहाँ बजारे हाटे कि जाओ घूमि आओ जाए बजार, और बताओ हियाँ बिटिया के सब सामान लदाए देती है, ये तनकी नंदे होती हैं। यह दिन मा तो घर बिगड़ जाते हैं, यह दिन मा घर बिगड़ते हैं तो कहिहैं भौजाई खराब है, नंदे नीकी हैं। बताओ, भौजाई ना रहे नंदन कितना करे के चाही। यह तो नाव परा है नंदन के यार कि घर लुटनी नंदे आए। अरे अब तुम खड़े काहे हो? तुम लइके जाओ, हम अब्बे अपन बैग वैग लइके अइबे, लइके जाओ जल्दी पिकअप। अरे तुम हमार चिंता ना करो, हम ऑटो पकड़ के चले अइबे, तुम जाओ जल्दी लइके। देखो भैया बहिनी, ये तनकी नंदे होती हैं, हैं? कोई तेरी नंदे तनकी होइहैं भला? अकी भौजाई पठाई दिए बजारे, वो सामान सब लदा के ली जाए लइके, देख तो लियो। और हमारी आज की वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।